गोरी गोरी गोरिया खेतवा के ओरिया, हम खेतिया करब जमकाई के, हम खेतिया करब जमकाई के। ना, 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 हरा गया, ना, ना, ना। ता, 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 ओए, ओए, ता, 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 ता। सरऊ नहीं ते, रात भर खवाए हन भूसा तोके। तू चला, चला, हागी हाग मारत हो, ई दुई हराई मारे में। ता, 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 ओए, ओए, ता, ता रे, ता, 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 ता। हट, हट। चले रहो, चले रहो, चले रहो। चले रहो भैया, चले रहो, चले रहो। अरे हे झिनकुआ के पप्पा, झिनकुआ के पप्पा, हे आवा, ये खाना खा रहा, तभी आगे जोता खेतवा, हे आवा। अब इनके खाना पानी लेके चलियो मोटकनो तू, मारे भूख पियास के मारे मुजरा काटा होई गन, लकड़ी होई गन हम। अब इनके तुहा टाइम मिला है? का करत रहे, कौन हरा गावत रहे, हाँ? जौन तुहा टाइम नहीं मिला है। सबेरे से आखिर का करत रही हो? सुखाई लकड़ी तू होई जाबो। आज खाना खाई ले, तो लगे जोतो हम आओ तू। जाने हो? मोटकनो नहीं ते, 4 एक बजे आवा है ना हम, 3 बजे के। सारा खेत भर जोत डारेन। और अभी तोहर दाल भात सब्जी रोटी नहीं बना है, 8 बज गई है बनावे में। कैसे मनइन के बोलवाए के लैबू धनवा बैठावे के? बिन बैठौलो ना बा को खेत, बतावा। तो का करी हम, हाँ? का करी जोत भाव तब? घर में सोत रहन कि बैठी रहन? सोत हम नाई रहे, तोहर महतारी चार चार ठो भैंस राखे इन घरे। मारे कुल से गोबर हुआ था, ओकर ले जाके सुबेरे बहान झउम भर भर। माजन सैतन नहायन धोयन, तभी लागे चूल्हा जलायन, खाना बनायन, तब बना के लेके आई, तो का घर में सोत रहन का हम? खवैया 15-20 मनई, करवैया दुई मनई, तो कौने मेर के करी? मुँह उछिन कटाऊ, का जर मरी का हम? मर मिट जाई काम के नाते। अब हम नाई काम उम के पाइब, जान ले का तू, हमरे ऊपर चिल्लाए भर ना। अले खाए को तो खाए लियो, नहीं तो ही बैठ के जोतो ही, लकड़ी हो सुखाए उपासे। हमसे मतलब नाई है कौनो, जान गए कि नाई? मोटकी तो हमरे सहिए कहा थी, खाए वाला सब है और करे वाला केहू नाई। लेकिन का करी, अब किंचे भर कह दी मोटकी के, किंचे भर कि ये सबे कुछ नहीं करतीन। तो यही लागे जाई मी घर में, यही लागे तांडो खड़ा कर दी मोटकी। घर के जेठ बड़ा भैया हम ही है, जब हम ही अलगा जाब तो भैया घर कैसे चली? तो वह हम सोचित है कि कुछ मुसीबतिया हम ही सह लेई। का करे का हमें दुनिया भर के घर के परपंच है। नहीं तो हमार मटकी जौन में रही, हमहू जाने तो मोटकी से किंचे भर मुंह खोल दिए। जाने ले मोटकी तो पक्का है, अलगाई के दम लिए, अलगाई जाए नाई रही एक में, बिना अलगाए मानी नाई मोटकी। भैया लोग, हमरे घर के लीला बहुत खराब है, बहुत खराब है। कहे के लिए 15 लोग हैं, 15 काम करे वाला, लेकिन एक्को नाई, कुल खाए वाला हुए, करे वाला केहू नाई है भैया। बिना हमरे दुनो परानी के अगुवानी कौनो कार हुअत नाई। अब बताओ, मोटकी कहत सबेरे 4 बजे हमहू उठे हन, गोबर पानी किहन, माजन सैतन, नहायन धोयन, खाना बनाए के तब लेके आए हन। एम्हा बोले तो जना बेजाहे पे बा घर में, जे बोली भैया उहे खराब निकल जाई। तो ओसे अच्छा बोलबे न करी, जौन परेशानिया परत उठाए ली, का करे के समय खराब है, का करे हम घरा बिगाड़ी आगा राह देखाई अलगे हुए के। आवत हा कि जाई? अब्बे ज्यादा गुस्सा लगइबे ना तो खाना बहा देबी खेतवा में, चली जब बहाई के। हमरे रिस लगवाओ भल ना तू, कब बस खड़ी हन लेके खाना। ए मोटकी, ए, खाना बहा ना, वहीं धई दिए, और धई के जाते सबके बोलाए ला। इहे दुई राउंड बा मार दी, जोत दी, तो ही लगे निकसी खेतवा में की हम। तो खाई, ठीक बा? चाहे तू अब खा, चाहे सरगे जा, हम खाना धई देत हा, जाइत हा घरे। तू खा चाहे ना खायो, जान गयो कि नहीं? दिमाग खराब करा रहो हमेशा फालतू में। ये खाना धई दी है, खाए चाहे बैलवा के दे दियो खाए के, हम जात हई अब। धई दे मोटकी, धई दे, धई के ते जा। अब ये दुई राउंड बा मार ले, तो तुम्ही लगे खाई थनी करके हम। उछिन कटाऊ नहीं ते, हाय जा कटाऊ, दही चुरू के पुताऊ। कहा थे आए खाए ला, तो कहा थे हमें धई दिया। चाहे मन की यहाँ ले जा, चाहे खकुद्दर पड़ जा, चाहे कन्हैया सनैया पड़ जा, होई चाहे खा, चाहे जा, अब मैं भखरे में। हाँ, नहीं ते, हाँ, जा, हम धई दियन मेरी अब खरवा, चाहे जौन पर, चाहे कीड़ा पर, चाहे फतरिंगा पर, चाहे कनई पर, हमसे नाई मतलब है। जा जल्दी से सबके बोला के लेके आए रे झिनकुआ क माई, जा जल्दी से। ठीक है, जात हई बोला के लेके आइबे सबके। चोकरो ना भैंसवन घतिन वहीं से, तुम चोकरो लो। अरे या बहिनी ललकी, या ललकी, का भा जिज्जी, का भा? काहे बेरनिया मुड़ा धर धर गोहरावत सबके, जिज्जी? अरे बहिनी, चल तू हमरे खेतवा, झिनकुआ के बप्पा लेउआ कइके तैयार किहा है। चल तू बैठवा ले तू, नहीं तो कठुआ जाई खेतवा अब। कहे जाओ सबके बुला ला, जितना मने गिने हो तू। तो हम कहन लाओ, अच्छा, ऐसे बेरनिया लिए चली एक बोझा, चली ऐसे गोहरा दी सबके। बहिनी, हम खेतवा के बेरनिया लेके चली था, तू चली आ, दखिनाही गोहरा दी हो। छोटकिरिया के बुलाइ लियो और छोटकन लड़कवन के लिहे आयो। सबका बुलाए के जल्दी से लेके आओ। चलो ठीक बा जिज्जी, तू बेरनिया लेके जा, हम सबका बुलाए खेतवा लेके आई था। परेशान ना हो जिज्जी, तोहर धनवा हम बैठवा देब ना, परेशान हो। तू डराओ ना, बिना बैठवाए धनवा आइब ना जिज्जी। हाँ बहिनी, चली हम बेरनिया लेके, तू सबके बुला के लेके आओ। नहीं देर हो जाए बहिनी, तू तो बिना बैठाए आइबो नाई, लेकिन और सब जनी अपने टाइम में बैठा बैठा आई हैं। सब जनी भागे लागत हिन ना। चला हमार बहिनी बैठवा लेबू तो जल्दी से हो जाई। चला सब जनी जल्दी चला, हमार बैठवा लेबू तो हमहू चलब, तोहरो बैठवा लेब। ठीक बा ललका, परेशान ना हो तू। हाँ बड़की जिज्जी, उ तो हइये है, ई तो बदला हो। आज हम तोहार बैठवाएब तो बिहान तू हमार बैठवा लेबू, एमन कौन बात है? बैठवाए रहब तब तो हमार बैठवाइबू, तो हम तोहार नहीं बैठवाएब तो हमार धना तू कैसे बैठवाइबू? तो हमें बैठवाए नहीं पड़ी, बैठवाए जिज्जी, ना परेशान हो तू। चला जिज्जी चला तू, हम आवत है, दौड़ के हम आई था सबके बुलाए के, चला तू। बहिनी जल्दी से आयो हमार बहिनी, बहुत जल्दी से आयो। चली सबके बुलाए ले, जाए बड़की जीजी के धनवा बैठवाए दी। एक ठो बदला बड़की जीजी से कह लिया, एक ठो दखिनहा से किहे हन, एक ठो चटकिलिया से कहे हन, एक ठो बदला जाके कलुटिया के यहाँ जाके कह लेबे। बहिनी चार पाँच मनई रहब, दिन भर में 1 बीघा खेत बैठा लेवा जाए, 2 दिन में 2 बीघा बैठा लेब, जने छुट्टी पाए जाब। फना डफना वाला काम नाय रही, हाँ नहीं ते एक रोज बिया काट लेब और 2 दिन में बैठाइब। बहिनी लोग, भैया लोग, तोरा सबके धनवा बैठाए गया कि नाई अभी ने? मेरे और सबके तो नाई, लेकिन आधा मनई तो बैठाई गया है, आधा मनई बाकी है। ये हमरे बड़की जीजी के बैठाए खा, हमरे बैठावे खा। का करी बहिनी, अभी तक रुपया कमाए रहन, अब रुपया कमाए फुर्सत पाए हैं, तो अपना तो बैठाई लिए धनवा, ना तो दूसरे के बैठाए तो अपन कहिया बैठाए, रह जा दूसरे ही में। बतावत जा, तोरे सबके ना बैठावे होई खेतवा, तो आए हम बैठवाए जाबे। जेका जेका बैठवा के तो कमेंट में बताई कि एकर एकर धान ना बैठावा है अभी। बहिनी भैया लोग, ठीक है, हम चली आई, हमरे बड़की जीजी चली हैं, दखिनहा चली हैं, आप सबके धनवा बैठावे। तीन जनी हमरे तो वैसे 1 बीघा 2 दिन में बैठाए ढारब। जाना तो बहिनी भैया लोग, परेशान ना हो जाए, ना परेशान हो तनिको भर। बिन हमरे सब जनी है ने, तनिको डराए ना भैया बाबू लोग। हाँ, हाँ, लगाए रहा, लगाए रहा, तोहरे सब जनी जल्दी, जल्दी। हम बेरन छितराई था खेते में। अरे बड़कऊ, इतना बेरनिया ना डारो कि बटोरे पर हम सबके पीछवा। जैसे से बैठी वैसे छितरायो। का करे ज्यादा छितराई हो? अभी बिया छितराए हो, फिर छितराए जात हो। अच्छा, ये ललकी दखिनहा ये, तनी किंचे नगीचे, नगीचे धर धनवा के बनवा। बहुत लंबे, लंबे लागत है बहिनी, दिन नचीरे, नचीरे धर। गजने, गजने लगाओ। जानी बहिनी, नहीं बहिनी, सब कीड़ा खाई लिए, ऐसे रह जाए ककरी बिया ऐसा। काकर थोड़ा फैल जा, भर जा चारों ओर से। नाही जीजी, अपने समझ में तो ठीक है लगाई था, लेकिन जहाँ बिड़र होता है बता दियो भाई। अब पता नहीं कहाँ बिड़र रह गए, बताओ कहाँ बिड़र रह गए, वहाँ धई दे थे दुई बान। ए बड़की जीजी, जरा ना, बिड़र नहीं करबे तोहार धनवा, चिंता ना करो। हाँ भाई, सब जनी गजने गजने लगावत जाओ, ज्यादा बिड़र उड़र ना करत जाओ, काहे से हमरे अबकी धान वान ज्यादा ना आई है बिया उया। थोरे लगाओ, लेकिन शुद्ध से लगाओ, जौन लगाओ तौन। अरे हाँ, हाँ, बड़काऊ जानत हई हम, तोरे धान वान नाई लागत है उतना, नीके से लगावत है। अरे बहिनी लोग का कहे के, जनते हो खेतन जौन दाना लागत है, वो खाए पी लेत है, बगिया कइ देत है, तनी किंचा गझिन दे दे, किरवो खाए लिया तो नाई बिड़र उतना देखाई, इस कहा जात है हमरे। ए जिज्जी, बड़की जिज्जी, तनी गौ तू ना, एठने रोहिए गाय दे तू, अरे बैठावा तू तो गाय दे तू, तोहरे मुँह से अच्छा लागत है गावेलू जब। तो देखाई कला सब जने उभार दी अपन अपन कला। गुस्सा ना लगवा करा, जाने कि ना तोहरे सब। हाँ, नहीं ते। अब चले निरोहिया निपरवा गाई हम। तब इन पर नानी लोग बैठई हैं। अपने नाई सहूर है, रोज रोज एक्के मनई से गवैया भतार काटे ने। अरे बड़की जीजी तू गावे थी, तब तो चटकीला जीजी कहा थी, न का करे कहा थी ना। अब तारे गुड़ सहूर बा, तब कहा थी सब जने तुहा गावे के। न झूठो थोड़ो केहू कहा जब ना आवत गावे के। काहे सब तुमसे गवावत आखिर में? अब तू गावत हो गाना त हमहू दखिनाही पुरी आई था तेरे पीछे पीछे। तो हमार कौन बड़ी बात है, गाओ जिज्जी गाओ। चटकीला जिज्जी कहा थी, गाय दे जिज्जी गाय दियो। अरे सब जने बहुत फुसलावे थी हमें। अच्छा ठीक बा, चला गावा थी। जाना थी पुरवा तहरे। दखिनाही पुरवायो। हाँ बड़की जिज्जी तू गाओ, हम पुरवाइबे। गावा गावा तू गावा। तेरा ना तू। तो चलो ठीक, हम शुरू करे चलत हई। तो बहिनी भैया लोग, बढ़िया चटकदार, जोरदार, धमाकेदार कजरी गीत जाई था गावे, निर्वाही वाला, हंसी वाला, कोनो दर्द वाला नहीं सुनत जाए आप लोग। आपके मनपसंद निर्वाही गीत गावे चलत हई हम। पूरा वीडियो देखत जाए बहिनी भैया लोग, ई ना कहो कि आधा वीडियो देखिए चल जाए वीडियो छोड़ के। तब तो पता चली कि निर्वाही कौन कौन गाना हो, कहाँ कहाँ गाए जात है, कैसे कैसे। पूरा सुन के जावा करो सब जनी, जाने भैया बाबू लोग। अगर हमार निर्वाही गीत पसंद आए तो जरूर आप लोग लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, तो प्यारा सा कमेंट कर दियो। और जब केहू नया होई हमारे चैनल पे तो लाल घंटी दबाए सब्सक्राइब कर दियो हमारे चैनल के। जाने दीदी बहिनी लोग, जौने आप सबके पास अच्छी अच्छी बढ़िया बढ़िया निर्वाही गीत बनाए बनाए भेजी वीडियो कॉमेडी वाला, जौने में हंसी लागे आप लोग के। सीखा तोहर भजन, जौने धान लगावा अपने अपने खेते में तो गावा। देखो तो बहिनी बाबू लोग, हमरे धान बैठाई तो बढ़िया से गाई था, नाचित गाई था खेते में, कितना अच्छा लागा था ठंडे ठंडे मौसम में। तू सबे गावा करा, सीख लेवा करा बढ़िया बढ़िया गीत हमरे सबके खातिर। तनी ध्यान लगाए सुना करो गाना हमार, बड़ा मेहनत से बनाई था। अच्छा बहिनी, ठीक है। कि हरे रामा कच्ची कली कचनार, तुरत डर लागे रे हरी। कि हरे रामा कच्ची कली कचनार, तुरत डर लागे रे हरी। तुरत डर लागे रे हरी, तुरत डर लागे रे हरी, कि हरे रामा कच्ची कली कचनार, तुरत डर लागे रे हरी। कि हरे रामा ससुर के पकड़िस बेगारी, घरे पहुँचावा रे हरी। कि हरे रामा ससुर के पकड़िस बेमारी, घरे पहुँचावा रे हरी। ओहो, बीमारी नाई बेगारी। अरे जीजी, हमरे जानी बेगारी नाई बीमारी। अरे सब जनी हमरे बड़की दीदी में रही हो, जैसे हमार बड़की दीदी रही ना, कि सब जनी गावत रहे न, और पीछे उन पुरिया सब जनी गा के निभुक गए न। जब दीदी हमार नाई सुन पाए तो कहत हन, "बिछिया रे बिछिया।" के ऊपर सब जनी ऊ मेर हंसा, ऊ मेर हंसा कि अब का कहे तोहरे सबसे। अरे बड़की जीजी, का करी, हमरहू सब ऊ हमें हन। कि हरे रामा कच्ची